हे भगवान, ई गर्मी इतना करे बाटे, इतना आग बरसावत हो, हैं, कहाँ लइके जाबो? हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत बा। ना बारिश करत हो, ना कुछ करत हो, खेत बारी कुल ऐसे परा बा, ना जोताई जात बा, चटक जात बा कुलिए। बिया बाल कैसे परी, हमरे तो अबकी समझे में नाहीं आवत है। दैव लागत है, काव करबे, लपटियान बाटे। और झिनकू के बप्पा से कहे रहन, खेत देखो, चटके से पहिले जोतवाई दियो, लेकिन ये मानी नाहीं। हाँ, कहे रहे हो, कुल खेत जोताई दियो, कुल दूब घास जितना रही, कुल जर जाई। लेकिन इनके समझ में नाहीं आवत है, कान कहाँ ये घूमत टहरत है दिन भर, कुछ समझ में नाहीं आवत है हमरे। जब देखो तब वही पुरुब टोला, वही पुरुब टोला, काव धरा है, हम समझ नाहीं पाइत है। जाए देखे के चाही, कौन बिया बाल है समय बढ़िया चलत है, लावे का, बैठावे का, करे का, अब कुल देखे के चाही, हैं? मई खतम होए वाला है, जून आवे वाला है, कब ये बिया छोड़िहैं, कब ये बेरन डरिहैं, कब होई, कब बैठाई जाई? और दे ऊपर से मारे हैं तपत बाटे, 42-42 डिग्री सेल्सियस करे बाटे, मार के देह तपाए डारत बाटे। अब बड़की अम्मा, तू खेतवा में है, का करती बाटू घमवा में, हैं? सब घरे दुआरे रहत, तू खेते आए के दुपहरिया में घूमती हिउ। का करी रे कलुआ, तोरे बड़के बप्पा से कहे रहन खेतवा जोताई दे, देख कक्को खेत जोताए नाई बाटे, कुल चटका जात बाय। पलेवा करे के परी, पानी भरे के परी, तबे जाए के धान बैठी। अरे तो बड़की अम्मा, सझवा के आए होतू, जूड़ भय होत तब। अब्बे तर तबियत खराब होइ जाई तोहार, तो बड़के बप्पा लइके दौड़िहैं यहाँ बाहर, परेशान हुइहैं, ऊपर से रुपया और खर्चा होई। अब कहाँ है तोरे बड़के बप्पा रे, हैं? देखाए नाई परिन। कहे रहन आओ हम खेतमा चलित बाटी, तो कहिन चलो अब हम आइत है, कहाँ है वह? ओ बड़की अम्मा गए बाटे, बड़के बप्पा। का भैया, ऊ काहे करे है, बताओ? भैया बताए दे। ओ बड़की अम्मा ना बड़के बप्पा लइके गा है पुरबहा के नरखोरिया बाजारे घुमावे। कहत रहिन कि वहीं से बिया उआ खरीद के लइके आइब और उनके तबियत खराब रहा, वहीं देखइहैं। अच्छा, अच्छा, तबे तो दहिजरू पूत उनका खटिया निकरन न भगवती माई हंगाक लइके जाए, तबे ना आजकल घरे रुकत हैं, पुरबहा चक्कर में परा हैं। आवे आज घरे तो बताइत है उनका, हम उनका दवाई हम कुल करित हई अच्छे से। दहिजरू पूत नहीं के, हम कौनो चीज लावे कह दी तो उनके कमाई में आग लाग जात है, जरती फूट जात है दहिजरू पूत के। हैं? कहेन एक ठो साड़ी लाई दो, साड़ी नाई लाइन है। यहाँ हमार बहिन एक ठो साड़ी दे रही है, पहिनित बाटी। और दहिजरू पूत वह लइ गए उन्हें घुमावे। आवे तब नहीं, आज हम बताइत हन का भगवती माई उनका खटिया निकरन है, हंगाक लइ जाए पंसेरा ऊ के, कि यहाँ ऊ के दहिजरू पूत के, आवे तब बताइत हन हम। यही के नाते देखो बड़की अम्मा, हम बतावत नाई रहन, और हमार नाव लिही ना, नहीं बड़के बप्पा हमही के मरिहैं। आय, ई कलुआ खेतवा में का करत बाय? अरे फुलगेना बच्ची, तू कहाँ आइ गई दादा ई घमवा में? जा, जा रे, जा रे, जा, जा फुलगेना, जा घरे, ना करिया होइ जाबे हमरे नाइन, जा। तै का करे के घमवा में आइ गए? काहे मने हम ना आई? हमार नाई खेत बा, हमहू अपन खेत देखे आए बाटी। हमें लागत है भैया, ई दोनों मिले खरतियार ही ना, बीच में हड्डी हम बन गए हैं, काम गड़बड़ होइ गए। अच्छा, हम जाइत है घरे, तोहरे लोग ही रहो, खेत देख के आयो। लागत है बड़की अम्मा समझदार ही, समझ गई। बता रे कलुआ, का करे हमें गोहराए रहे थे, हैं? का करे गोहराए रहे हमें? अरे यार फुलगेना, 15 दिन होइ गए रहा तुमसे मुलाकात नाई भय रहा, यही बहाने गोहरायन कि आज खेते मिल लेबू, हैं? तो तू भाव खाती बाटू। तने कहा थी कि हम काहे नहीं आई, काहे नहीं आई? ई तो बड़की अम्मा समझदार ही, समझ गई तो चली गई। और बड़की अम्मा का तो हम फायदे के बात बताए दिहन है, आज बड़के बप्पा के तो तुराई होइ जाई। तै जहाँ रहा ले तहाँ आगिए काहे लगावे ले, हैं? तै इहे तोर रवैया रहि गए तो हमरेन के बियाह इनके लोग होए न दीहे, हो जान ले। मम्मी हमार कहत ही हम नौकरी वाला लड़का हेरत ही, कहत ही हम नौकरी वाले लड़का शादी करबे। कलुआ शादी नाई कराए, कुछ कमात धमात हइये नाई बाय। तोरे मम्मी के सरकारी नौकरी वाला दुल्हा चाही, मने बियाहवा हमसे करी कि सरकारी नौकरी से करी, हैं? रुक, हमें कुछ जुगाड़ लगावे दे, कमाए धमाए कुछ व्यवस्था बनाई ली, तब बियाह करित हई। कल्लू जवन करे को जल्दी करो, जानियो, काहे से कि अब मम्मी हमार हेरत ही लड़िका, कहत ही चाहे जवन मिल जाए, चाहे गाय काटे वाला मिल जाए, चाहे मनई काटे वाला मिल जाए, चाहे जवन मिल जाए, सरकारी हुए, हम बियाह कराई देबे। साला बड़ी समस्या होई गए तब तो। पढ़े लिखे होते हो तो कहूँ सरकारी नौकरी पाई गए होते हो तो होए नाई जात बियाहवा। अच्छा तै जा घरे, हम कुछ जुगाड़ लगाइत हई। बियाह तो नाई होए देब केहू से, करब तो हमहीं करब।